आराम से बैठ के ढिलौआ निकलवा लो, ना तो मारी डारब, बता दी था हम तुम्हें। एकदम से जीव हमार जार दिहे हो तोहरे पचन। कहिला रोज नहाए धोए के आपन आराम से बार बांध लियो, तब नाई सुने लियो। राम दे बहिनी, इतना ढीलो होई गा है एकरे मुड़वा में कि एकरे चलते कुल हमरहू मुड़वा मारे कुल ढीलो होई गइन। सही दीदी, ज्यादा कुल ढीलो होई गए हैं एकरे। अरे हमार बहिनी, का बताई अब तुमसे, इतना ढीलो होई गए हैं एकरे कि का बताई। हमेशा खबर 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 करा करी, हमेशा जहाँ देखो वहीं। अरे हमार दीदी, हमरे संधियो कैसे कुल मारे कुल ढीलो रहिन मुड़वा में। हम का काम करेन, गएन सोम बजरिया में से दवाई लाई के और लगाए दिहन और सुबेरे नहुआए दिहन, एकदम से कुल ढिलौए गिर गइन। सोम बजरिया में वो जौन कुटकी मार दवा और मूसा मार दवा कुल बेचन है, ओनरइन के दुकनिया में मिल जाला। सही कहा थू बहिनी, कुल ढिलौए खतम हो जइहैं एकरे मुड़वा में से। तब तो आज अब गोलुआ पापा के भेज के हमहू मंगा ली था, आज तो हम होबो करे, और लगाए दी था और सुबेरे नहुआए दिया, देखी खतम हो जात है। अरे हमार दीदी, हम सही कही थे, हम एक्के दाई लगाए रहन, दोबारा लगावे के जरूरत नाई पड़ा है, एकदम से कुल ढिलौए खतम होई गा है। अम्मा, अम्मा, बजरिया हमहू जाबे घूमे। चुपचाप बैठी रहो, पहले ढिलौआ निकलवा लियो, तब ओकरे बाद में जायो। अरे बड़की दीदी, कलिहाँ तो तोहरे पानी चलत रहा खेतवा में, होई गा रहा कलिहाँ? अरे का बताई बहिनी, कलिहाँ जैसे आधा खेत चलाए के भय, जैसे बीमारी पकड़ लिहिस मशीनिया के। आज वह गोलुआ पापा मिस्त्रिया के बुला के लेके आ हैं, बनवावत हैं। अब आज बन जाई बहिनी, तब बिहान कहूँ चली। का बताई बहिनी, एकदम से दिमाग खराब होइ जाला जब मशीन वशीन खराब होइ जाला अधरियरे में। अब बताओ, पट्टा बिछाएन, फिर ओका बिटोर के फिर वापस लेके आएन। अब बिहान फिर जब चलावे के होई, फिर बिटोरे के परी, फिर फैलावे के परी, उहे करमवा कई बाजी करे के पड़ला, तो दिमाग खराब होइ जाला बहिनी। सही कहा थे दीदी, जब उहे करमवा दुई बाजी करे के परे, तीन बाजी करे के परे, तो एकदम से दिमाग खराब होइ जाला। राम दे दीदी, कलिहाँ इतना ठंडी रहा कि अलुइया मटिया चढ़ावत रहन, हथवा भर एकदम से ठिठुर गा रहा। आज बढ़िया घाम भा है। अरे हमार बहिनी, आज इतना बढ़िया घाम भा है कि दहिया वहिया एकदम से कुरकुराई गए। ढिलौआ के दवैया बजरिया में उहे जौन मइकिया लगाए के बेसन है, जौन चिल्लाले कहाले कि कुटकी मार दवा ले लियो, चूहा मार दवा ले लियो, उहे ओनरइन किहाँ मिली बहिनी? हाँ, हाँ, बड़की दीदी, ओनरइन किहाँ मिली, ओनरे कम दाम में और बढ़िया चीज दियाला। चली थे, अब गोलुआ के पापा से कही थे कि एकरे ढीलो मारे के दवाई लिहे आयो। राम दे बहिनी, बड़े वजन है, बड़े वजन है। आज ई झुरान नाई रहा बढ़िया से, यही नाते लागत है बहुत वजन है। घर तक नाई ले जा पाइब का आज? अरे बड़की दीदी, तनी भर और ले चलो, फिर हम्मे दे दियो, हम ले चलब, घर तक छोड़ दियब हम। राम दे बहिनी, गौवन के लौंडवन से हम इतना परेशान होइ गए हन कि का बताई तुमसे। अइहें इहीं बैट बॉल खेले और हमारे इहाँ कुल कंडवा के सत्यानाश कइ दीहें। एक नाते हम सोचेन एक्के लागे उठा ले चली कुलिया। अम्मा, अम्मा, भूख लागी अम्मा। नाई चुपाली माई हमार, यहाँ रहिया में खाना रखा है, चलो घरा तब दीत है, और रहिया में अगर टू पू करियो तो मारी डारब, बता दीत है हम तुहें। बहुत जियरा जार के रखे हो हमार। जाए दो बड़की दीदी, अबहीं लड़कई बुद्धि है, कितना समझ रही। तुहूँ छोट रही होबे तो ऐसे परेशान करत होबे अपने अम्मा का। अरे हमार बहिनी, हमें छोट रहन तो एकरे घतिन ढीलो इतना कुल नाई चुवत रहे हमरे मुड़वा में से। राम दे बहिनी, जब से एकरे मुड़वा में ढीलो होई गा है, जब से हमरहू काटत हैं एकदम से। अरे बड़की दीदी, तुम्हें बचपन के बतिया याद है? हमें तो तनको याद नाई है। अरे बहिनी, जाने थू, हमार याददाश्त बहुत तेज है, हम एक एक बतिया जानित है। सही कहत हो दीदी। हाँ बहिनी, हम सही कहित है। गोलुआ के पापा गए रहे मशीन बनवावे मिस्त्रिया के लइके, पता नहीं मशीनिया बना कि नाई बना, अब तो घर ही जाके पता चली। मिस्त्रिया आ रहा बनावे तब तो बनाए गा होई। अरे हमार बहिनी, मशीन वशीन खुल जाला तो एक से एक लागे रहाला, हमेशा एक ना एक सामान कमी रहबे करी। कबो कहिया मिस्त्रिया हई ले आओ, हऊ ले आओ, परेशान होइ जाओ सामनवे लावत लावत। और अपने चौराहा में ना मिले तो उहो दिक्कत। अब जाओ 18 किलोमीटर फिर दूरे से जिलवा पैसी तब लेके आओ। ई बात तो सही कहा थी बड़की दीदी। अरे हमार बहिनी, एक बाजी ऐसे मशीनिया खराब होई गा रहा और हम ही अकेले सींचत रहन, गोलुआ के पापा दिल्ली रहे। अब मिस्त्रिया के बुला के लेके आयन, अब वो इंजन पूरा खोल दिस और खोले के बाद में एक पर्ची में लिख दिस सामान। अब हम मेहरारू के जात, अब हम बूझी नहीं पाई का लिखा है, एमा का लावे के है, का नहीं लावे के है। हमार दिमाग खराब है, बस मशीनिया पैक करवा दिहन, वैसे बनवाइबे नहीं करेन हम। अरे हमार दीदी, घरे मर्द ना रहे तो एकदम से समझ लियो कि मेहरारू कौनो काम बाहरी नाई कर पाई है। बड़े दिक्कत होइ जाला दीदी हमार, इतना जान लियो। अरे हमार बहिनी, जाने तू, गोलुआ के पापा कब्बो दिल्ली चला जाने तो कब्बो कब्बो बहुत दिक्कत होइ जाला सामान वामान लावे खत्ती। सही कहा तू दीदी, बहुत दिक्कत होइ जाला घरे मर्द ना रहे तो सामान लावे खत्ती।